लेव, सब्जी लेव, तोरई ले लो, कोहड़ा, कद्दू, लौकी, करैला, बीना, मीना, टीना लो। लावा दिया। का हो? रीना मीना टीना। का ससुरऊ नहीं के? गोबर के छोट जैसे सकल यह है, आवा हियाँ रीना मीना टीना। सब्जी बेचत ही हम। भाग यहाँ से। तब फिर का कहा था रीना टीना, रीना मीना टीना ले ले। अच्छा, जा, जा तू यहाँ, भाग यहाँ से। लागत है हियाँ कोनो ग्राहकवे नाहीं है, यही तो नाहीं है, का ग्राहकवे हियाँ? सारे पगले सब। टमाटर लेव, करैला लेव, लौकी लेव, केहू ले ले भाई। कैसे देता है? या ऐसे देता ही। कितना दी, अच्छा बतावा? अरे हमका लेके थोड़ी, हम वैसे पूछा था। साले टाइम पास कर दुनिया हवा हमारे। साले भाग जा, नहीं बताऊँ तो का भाई हम। सारे नहीं के पता नहीं कौने गाँव में एक से एक पागल मिल जाता है। लागत आज सब्जियों ने बिचेगा उधम तो। चला आगे देखी थे, चला, नहीं देखो, कतई लोग इनका बाहर गए, कहा तो पागल आ जाती। सारे कहे, चलिए आगे देखो। ले ला पुदीना, ले ला पुदीना, सब्जी ले, सब्जी ले, लौकी, तोरई, पुदीना। का हो बुआ, कुछ सब्जी उब्जी लेबू? का बेचत हो? भैया, का ले आ? ए बुआ, ये लौकी लावा है तोरे खातिर। भूत झरा के नाती रह के ये लौकी ले आवा है। अरे, अपनी माई के दाई दे। आलू टमाटर ताजा 30 है। लहरिया लुटाए राजा। ए, सब्जी ले लो, तोरई, भिंडी, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लुटाए राजा। कद्दू, कद्दू। सब्जी लो। का भौजी, कुछ सब्जी उब्जी चाही? का लाया? अरे तनी आवा नजदीके, देखा तो बहुत कुछ है, लौकी सब्जी सब ले, देखा का चाही, ले लिया। नींबू उम्बू कटहर उटहर तो नहीं ले आ? जो नहीं ले हुआ हेरबू। ना बेर तेल हम ले रही, लौकी सब्जी मया के लगाई के भौजी हमरे लिए हैं। ना, देखा। एका ना लेबै। ये ले लिया, बिक जाए कुछ। ये बटखरवे ले लिया ना। अरे, ना ले। ना लेबे कुछ? नहीं। अरे ले लिया कुछ, आलू, आलू। अरे भौजी, कुछ ले लिया भाई, एमा ढेर कुछ तो है। ना, ये बोड़ौना दे दे बस। अच्छा, लिया, बोड़ौना ले लिया। बोड़ौनी अकेल पसंद है यार, और कुछ पसंद नहीं है। बताओ, इतना कुछ ले आई, कैसे खोली? एका बहुत तगड़े बांधे, रुका, पकड़ लगवा जा। लिया, अच्छा, पैसा वैसा? बिहान मान देब। लाई जा, अच्छा, फिर भैया से मांग के दे दू बिहान, है? चली भैया, अब आगे देखी, कुछ बेचा उचा जाए। जीजा। अच्छा। वीडियो बना के डालब नेट पर जीजा। ए, तू का हो? हाँ। ये गलियों में का चोर नहीं घूमत है? चोर ना होई भैया, तोहरे गाँव में टोला में आवा ही यार। का बेचत है? मिठाई आ लेबे? हैं? मिठाई आई? हाँ। बेचत सब्जी है। तो जानता है तो काहे दिमगवा खाता है हमार यार, चाही कि ना चाही? हाँ, चाही। रुका तनी, दे दी तोका भाई। छाड़म लगावा। सब्जी, छाड़म लगा दो। आ भाई, छाड़म लगा दो। का दी भैया? भैया, ये सब्जिया तो का काली काली दिखाती है। अरे, सब्जिया नहीं काली, जौन कलुआ चश्मा लगवाए यहाँ। अच्छा, अच्छा, हम भूल गए रे, भूल नहीं गए। सकल यह है। हाँ, हरे हरे दिखाती है, ताजी लग रहा का? हाँ, ताजी नहीं है, तुका का चाहिए बतावा? भिंडिया का रेट है? दे देता 1 किलो। भिंडिया है 500 रुपया किलो। हैं? 500 रुपया किलो? कौन भिंडिया भैया? अरे भैया, एक खूबी है। बतावा, खूबी बतावा। ई पढ़ी लिखी भिंडी है। का इंजीनियरिंग कर दिया का ई? मास्टर खेत की भिंडी है, पहले देखा, पहले का कितनी पालक देखी तो। जैसे हीरोइन की नहीं है, साउथ में हीरोइन ना मिले था। हे भैया, 1 किलो दे दे यार। देखा, पसंद आई, कहते मान ना। 1 किलो। हाँ, बतावा तो। लावा तो दे दी भैया, 1 किलो। हाँ, हाँ, तौला 1 किलो। हाँ, हाँ, हाँ। बटखरवा कहाँ चला गवा हो? यह बाटे। 1 किलो के आई? आहा हो, बेईमानी थोड़ा करबा यार। चला फिर, चला दे, दे। वो 2 किलो के आटा लिखा है, 1 किलो है बस ओपे। अच्छा। हाँ। ईमानदार है बहुत। हाँ, ले आ, देखा। ले लो 1 किलो, देखा? हाँ, पन्नी में डाला, जल्दी से पैक करा। हैं? पन्नी में डाला, पैक करा। जहाँ गिरी के भिंडियो ठीक बा, उठाई दी तो हम। ठीक। पन्नी लागे भैया, 100 रुपया और लागे, समझा? ठीक है भैया, महंगाई बढ़ावत चला जाता, इतनी महंगाई का। अरे महंग सब्जी है यार। ला भैया, जेब में, ला, जेब में रख ली भाई। जेब में रख लिया। लिया। इतनी महंग सब्जी है यार, तू तो बतावत हा पन्नी लेके घूमबे हम गाँव में। और कुछ चाहिए? हाँ, हाँ, ये टमाटर का रेट है? ई सस्ता है बहुत यार। सस्ता काहे आई? अब बताइए। हाँ। एके चाल चलन खराब है। कैसे? अरे यार, ई सब सब्जी के साथ चला जात है यार। अच्छा। हाँ, अरे एक चीज जानते हैं? नहीं, बतावा। जौन सलाद होत ना, हाँ। वहू में जात है यार ई। अच्छा, अच्छा, तब ई इतना सस्ता है। हाँ, यही बात कहा था ही। चला फिर दे दे 1 किलो। 1 किलो? 1 किलो कही दे। चला, 1 किलो दे दे। ले, 1 किलो ले लो भाई। एक कहाँ भरउगा? तो ये भराई गए। अब भाई देखा फिर यहू फिर यार, एक पैसा पन्नी उन्नी फिर जनता यहाँ लेने ना। चला फिर हाथों में लेके चला जावा घरे तक, का करे। देखा था कैसे टमाटर एकदम सुंदर सुंदर है। कहाँ के हटई? लाल लाल है बड़ा। ई लाल साहब खेते के है। अच्छा, कहाँ के आई? हैं? लाल साहब खेतवा कहाँ? देखा, 2 किलो बड़का खेत खरीदे हैं। हाँ, ठीक। तनिक कमाई रहे, जान ला 1 किलो, देख ला। ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक, ठीक। ले ली? हाँ, ले लिया। अच्छा। तो हाँ, सब्जी तो ले लिया करा। हाँ, रखी। लावा, कई जेबिया में रखी ना। हाँ, रख लिया। लावा, पैसा दिया। कितना बा पैसवा है कहे? 1000। हैं? 1000? अबे तो कहा 500। 500 तो भिंडिया कहे रहे यार। टमाटर कहे इतना सस्ता है। सस्ता है, लेकिन सब सब्जी के साथे बनत ना, तो? एके भाव ज्यादा है। 500 लेबे? बहुत मोटासा टमाटर है। 500 लेबे? ये कुछ नहीं, 1000 लिया भैया, ले। कुछ कम कर ले। देखा, कुछ कम नहीं। तनी के। एक टमाटर ज्यादा ले लिया हमसे, लेकिन पैसा ना कम हुए। लावा फिर दिया, लावा दिया। लिया। ला। 1000 दे दी पूरा ना? पूरा 1000 दिया। तनको कम नहीं? तनको कम नहीं, 500 भिंडी को जोड़ के दहा। ले, ले। ले, 5000, 4000 में लौटाऊंगा। 5000 नोट? हाँ। ई कब छपी हो? कलिए तो मोदी छपवाए ने भाई, हमारे ला पहले आई, आई। हाँ। हमहू जल्दी देखबे सबका। चला, दोबारा दूसरे दिन बेचे ले लहा। नहीं, अब भाई दिया। अरे यार, भाई कहाँ दिया, इतनी बड़ी नोट लेके आवा तू? फिर अच्छा, ये लौकिया का रेट है? कुछ जन छुआ हमारे पास तू। पैसा बाकी है, 4000 बताओ। पैसा तोका मिल जाए, चला। हमका लौकी चाहिए अभी। नहीं, पैसा अरे यार, भाग जावा नहीं तू यार। पैसा लेके भाग जावा तो ला दे। रुका तो दे दे, खोलना तो देते हैं, रुका रहा। खोलना दे। तो सही कैसे मनई? हाँ। कहाँ नहीं, कहाँ से मिल जाती? लिया ना। चलो जाइए। ठीक है, जात ही। हाँ, जा। पता नहीं कहाँ से आएगा। चला, अब आज बिक तो गवा, जुगाड़ होइ गया आज मेहरारू के क्रीम पाउडर के। चली, अब तनी के और बिक जाए तो हमरा ऊपर जुगाड़ हो जाए तो और मजा आई जाए। चलिए, गा दुआ देखिए। ओ, सब्जी ले लो। ओके, आलू, करैला ले लो। ओ, सब्जी लियो, आलू, मिर्चा, नून, सूखी सब्जी, रसीदार सब्जी और पनीर। सब्जी दे दा। ई कौन सा उदा है, बच्ची? अरे, सब्जी दे दा। का दी बच्ची? बच्ची ना होई। अच्छा, रुका, सही रख तो। अरे राम, बहुत मार तो लाल के, तू गलवा कुछ तो मान तो दुआरे आ गए तो। अच्छा, का दी भैया? भैया ना वही। तो का वहू तू? अच्छा, हमका सब्जिया द्या। नान भरे के आप पता नहीं का। नान भरे जिनके यहाँ सबसे बड़ा हम ही नहीं। अच्छा, ठीक है, का चाही? ऊ। ई चाही? ऊ चाही। ई? ऊ। ई? ऊ। एका दी? नहीं, ऊ। एका? ऊ। यही लौकिया से मारब ना, तोहार खपड़िया जाए फूट। दिमाग खराब कर दिया कान के हाथ से पगल सकल। ले का नहीं, दिमाग खराब कर का है? ले का, ले का, हमारा जिन 1 किलो चीनी दे दा। अरे बच्ची, हम चीनी नहीं बेचित, हम सब्जी बेचित, सब्जी। अच्छा, तनी से आलू दे दा फिर। तनी से का नोच ले लिया? अरे, तीन चार ठी दे दा। आधा किलो बने। अच्छा, दिया। हाँ, दिया। लिया। लावा। पैसवा? पैसवा देक पड़े का? मार मार गाल लाल के तू पैसा ना देब का, फ्री में देब का? अच्छा, देक पड़े, ला। ले। अच्छा, एक चीज बता दिया। हाँ, पूछा। कौन गौना आई? खड़ा रहा आवत ही। कितनी देर में अबू? अरे, गौना के नाम है, खड़ा रहा आवत ही। अब जा बच्ची तू। हाँ। तबे लाले कह दू। जौन गाँव आए, पगले सगले गाँव ससुरा, कौने गाँव में आई गए सब्जी बेचे हम। मार मार के लाल कह दहा सब्जी की जगह। चला भैया, तो सही ठाई गली। आजा भाई सब्जी ले जाओ, आजा भाई सब्जी ले जाओ, आजा भाई। का भाव है सब्जिया? अरे सब्जिया बहुत सस्ती है, का चाही तोका? काहे शर्मात है इतना? अरे हमका शर्म अउबे करे थे, तू बताओ सब्जिया का भाव है? शर्मा जिन, जेठऊ थोड़े वही तो है हम। का चाही बतावा? ये चाही सब्जिया। ये चाही? अरे काहे शर्मात है? अरे छोड़ा ना भाई, टोला मोहल्ला में कहूँ देख ले, बेफर्जी हम नाचे लागब। काहे बे नाचे लगू भैया? अरे भाई, अबहिन कहूँ देख ले तोका बजावे लागे, बेफर्जी हम नाचे लागब। अरे तो बहुत प्यारी प्यारी बात करत हू, नाच गाना। अच्छा, सब्जी है दे। हाथी घोड़ा, हाँ, देत है। हाँ, हाँ, भैया। सब्जी वाले है कि तू मसाज वाले है? अरे भैया, हम तो सब्जी देत रही से यार, यही सब्जी देत रही से हम। आज सुबह यहाँ दिखाना पड़ा, भाग ले आई। कहीं ये तो भैया, अरे बहुत जल्दी जाते हैं। अरे हट तू दुकान कहाँ से आके पिटवा डाल दिया। तो राम राम भैया, अगर वीडियो अच्छी लगी है तो वीडियो का लाइक कर दिया और चैनल सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर लिए भैया लोग और वीडियो शेयर कर दिया। अगर कोनो कमी लगे तो कमेंट जरूर करिए भैया। राम राम भैया।